अरे ढेर तेज ना चलो हो। अरे तू तो इतना डेराए लागत हो, जान परत है हेलीकॉप्टर चलाई था हम। नाही मर्दे, तेज ना चलाओ। अरे मने का करी, तेज ना चलाई का? तू तो बैठा हो छाहे, छावा है और हम ई घामे में चलाई, हमरे गर्मी नहीं लागत है का? तुहैं एंजॉय करत चले क है, बढ़िया छावा है, बैठा हो। हे मर्दे, तो मने हम का करी, तू ही तो कहो हला हम चलाई। अरे तो मने ई थोरो जानत रहन कि हम ही से अकेले चलवाक मार डरबो तू। अब मर्दे हम सोचे रहन आधा राही हम चलाइब, आधा राही तू। अरे अच्छा, अब चलो, वहीं अगवा दइ दिहो हम्मे। हाँ, हाँ, तू बड़ा होशियार हो, अगवा पेड़े पेड़ है, वैसे छाह रही तो तुहैं दइ दी, अपना रोडो घमवा मरी था हम। हे मर्दे, यहीं कहूँ तिरहवा चौरहवा पे ना अपने गौवा का जुगुर छल्ली ब्यूटी पार्लर खोले ही हो। अरे जानित बाटी, एक दिन हमरे मोटकी का इतना बढ़िया जूड़ा उड़ा बनाए रही, फूल उल लगाए रही। अरे बहुत सुंदर लागत रही हो झिनकुआ क अम्मा। अरे बरवा रंग दिए रही, काला रंग में डाई कइ दिए रही। यह तो जुगुर छल्ली, इतना बढ़िया ब्यूटिशियन बन गया मर्दे ऊ। अरे हम्मा लागत बा यूट्यूब खोल के वही में देख के बरवा बांधे होई और का। का मने कहूँ ब्यूटिशियन के कोर्स करे रही का ऊ? हे चली मर्दे, चली आज जुगुर छल्ली के दुकनिया पर। अरे सुनी था भौजी औजी कहाइली बहुत बड़ाई करैली, बहुत भौकाल मारैली हो। अरे झूठिन तो हइये ही, आधा से ज्यादा झूठ बोलेली मर्दे ऊ। लेकिन तो दिल का साफ ही। हाँ, हाँ, ओकरे मन में छल कपट नाई है, जौन मुँह पे रहत दग्ग से कहि देती बाय। लेकिन यह एक कमी है मर्दे, अपने ससुरारी कई बड़ाई करब नाई छोड़ती बाय। हाँ, हाँ यार, एक दिना मिली रही ना, और तनिका भर बतुआने न, इतना बड़ाई करे लग भगन। अरे तू तो भग्या ओका चाई का है, और हमरे मोटका ओटका हई, झिनकुआ क माई वाई, ललका दखिनहा, चौर मुसुक्कन, अरे इनके लोग खूब मजा ले ली हो। अ मर्दे ओकर बड़ाइये ऐसे रहत है। अरे वही दिना मिली रही, इतना कचवाई दीस मर्दे, इतना कचवाई दीस, लासा होई के छोड़बे नहीं करे भैया भैया कहि के। अरे बात यस है कि यह उतना देखे ओखे नाई रही कुछु, और घरा में सदिया तनी अच्छे घरे होई गा है ना, तो बढ़िया बढ़िया चीज देखे के पाए। अरे तो कैसे कुल बिहवा कइ लिहे रहे हो, जुगुर छल्लवा से इतनी करिया रही? एक दाई पता लगाए रहन, वही गौवा के एक मिला मिला रहा मर्दे, वही के ससुररिया का जुगुर छल्ली के। अरे कहत रहा कि पुरान रईस पहिले ओकरे घर वाले रहे हो, खेतवा तो बहुत है मर्दे। ये तब्बे तो बड़ैया करती बाय। अरे जौने लड़कवा से जुगुर छल्लवा के बिहवा भय बाई, अरे उ लड़कवा स्मार्ट है मर्दे। अरे नाई जानते हो यार, दुआहा बियाह हुआ, पहिलकी से छोड़ छोड़ौवल होई गा रहा, तो दोबारा यही से भय रहा जुगुर छल्ली से। तो उन्हू लोग कइ लिहे रहे कि कइ लो का करे खाए, सुंदरता प नाई गए। अच्छा, हम तो मर्दे जनते नाई रहन हो। अरे मने तू यही से अंदाजा लगाओ कि कुल संपन्न है घरा वाले हो, ना बहुत अमीरा है ना बहुत गरीबा है, मध्यम वर्गीय घर का हुआ कुल। और जहाँ जुगुर छल्ली के हस्बैंड का पहिलका बिहवा भय रहा, वो बहुत अच्छे घर का लड़की रही। बकिर तो ससुइया बड़ी लड़ाका रही ना, तो उ निभा नाई। उ लड़किया अपने घरा कहि दीस कि हम नाई रह पाई, चाहे जहर खा के मर जाबो घर में। ए मर्दे, तू तो ढेरे बात जानत हो। हाँ, तो उ जब चली गई नैहरे तो फिर अइबे नाई किहिस, ओहू के महतारी बाप सब सोचे कि बाऊ जहर वहर खा के मर जाई, का फायदा है। और धनी धाकड़ घर के उहो रहली, तो अपन कहूँ शादी वादी कई दिन ओकरे लड़के उड़के होई गए मर्दे अब। अच्छा। हाँ। लेकिन तो बाऊ एक दाई बड़की भौजी बतावत रही ना कि बड़ा कष्ट है जुगुर छल्ली का हो वह घरम। अरे उहे ससुइया के नाते कष्ट है मर्दे, नाई तो फिर जानो सुखे सुख रही, बुढ़वा इतना हरामी नाई है। नाही सुनी था मर्दे, लड़िको नाई मानत जानत जौने से बियाहवा भा है जुगुरिया के। अरे मर्दे जुगुर छल्ली बहुत सही कही के रहा थी हो। हाँ, हाँ, समझदारी से काम लिए थी, सूरत ना है तो किरतिया तो हइये है। हाँ, हाँ। तो बाऊ, ई कब तक ब्यूटी पार्लर खोल के यहीं परी रही हो? अरे यही सीखत ही बा, जानो सीखतो ही खोललो ही। वह वाली करे ही नाव सिखा हिर के दाढ़ी, यहीं सीख लिए, वहाँ जाके फॉरवर्ड हो जाई नहीं। हाँ, वो जौने जानो। अरे यही सीखत ही, ओकरे बाद जाए के सुनी था वही खोली अपने यहाँ। अरे बाऊ, ठीक है करत ही कि नहीं? हाँ, हाँ, तब का और का, बहुत बढ़िया करत ही बा, कोनो गलत नहीं है, बहुत अच्छा डिसीजन लिए ही। अरे ब्यूटी पार्लर चल जात हो तो बड़ा पैसा है हमें मर्दे, यक्के दिन में सदिया उदिया 11-11, 12-12 हजार मिल जात है शादी वादी में लड़की सजावे। हाँ, तो वो तो मिलता है। हे मर्दे, आओ चली तनी भर जुगुर छल्लवा के दुकान तनी भर। नाही, रहाई दियो। अरे तो का भय मर्दे, अपने गाँव का बहिन बिटिया हुआ, आओ चली तनी भर टहरी आओ, जब खुश हो जाई। हे मर्दे, तू बड़ा होशियार हो, बाती बाती में पलझाए रहो, हम तो पहुंच गए चौराहा तक। तहार वसरिये नाही आए हो। अरे रहाई दियो बाऊ, लौटत का हम चलाए दिया अब। हाँ, बस फिर तू कोनो बाती में पलझाई लियो, हम बस हम ही मरत चल चलावत। अरे तुहैं इतना चिंता है तो होश राख्यो मर्दे। चलो आइ गए आगे जुगुर छल्ली का चौराहा। एतना रिस लागत है कि काउ कही, मने बैठे बैठे कहियाओ पिराए लागत है। यस मेहररुए और बिटियवे कुल मरी कहीं गौवा देसवा के कि नाई आ पौती। मने देखत हो भैया लोग, गाँव हुए, गौवों के मनइन का बदले के चाही कि नाई बदले के चाही? जमाना देखो केतना बदलि गए, लेकिन अबहीं हमरे गाँव आव का मनई ब्यूटी पार्लर में नाई आवत जल्दी। मने बताओ, बीसन पच्चीसन हजार के सामान भर दिहन। जब से बियाह भय चोरवा चोरवा एतना रुपया धरे रहन कि कब्बो कुछ खोल खाली लेब दर दुकान। ए, चलन भूज दिहन जौन धरे रहन तौन फिक्स कइ दिहे होई तौ नीक रहा। अरे भैया, हम तो कही था मने यस हमरे गौवा के मनई ये मरत ह कुल मिला कि मने दिल्ली बम्बई रहत बाटे, उन्हन का ई सोचे के नाई चाही कि अपने मेहरारून कत्ती पैसा भेज दी ब्यूटी पार्लर वार्लर जावा करे। आई गए ना आज तोहरे ब्यूटी पार्लर में बहिनी जुगुर छल्ला। अरे जुगुर छल्ली बहिनी, चमकाए तो आपन ब्यूटी पार्लर बा बढ़िया खोले। अरे बाप रे, अब हम का करी दादा, पहिन के लोग पोला लइके जइहैं कि एको गहकी ना यार है, उतने देर भर खड़ा रहे। अरे बापा, ई कहाँ से फाटी परे आ जनी के लुआग। आओ, आओ, बकरी तो झूठ बोलब चाहे जवन होए। हे बहिनी, जुगुर छल्लवा बड़ा बढ़िया ब्यूटी पार्लर खोले, बड़ा पैसा लाग ग होई। अरे मर्दे, ई तो सामाने सामान देखात हो। हाँ भैया, आओ, आओ, बैठो। अरे कहाँ यशस का यहर? अरे यह सुखे कही ना, चली जुगुर छल्लवा के ब्यूटी पार्लर देखि आवा जाए, मर्दे खोले बा चौराहा। नाही, नाही, ठीक किहो भैया, तो का भा मने हमार भाई हो, तोहरे लोग बहिन खोले ही पार्लर तो आवे के नाही चाही, देखा सुना, और पहिलवा आवे के रहा। हे भैया, अरे बगलिया से कुर्सी मंगाई, ऐसा नाही ठिकाथा, हम बहिन होई के बैठी है, हमार दोनों बड़ा भाई खड़ा हैं। अरे बैठी के तो आयन है, रिक्शा चलावत रहन तो का ऊपर बैठा नाही रहन? अरे रहै दे बहिनी, केकरे के हाँ बगले कुर्सी मंगबे, रहै दे। नाही भैया, सोचित है ना कि दुई ठो कुर्सियो धई दी, जैसे ई जब पार्लरवा में आवत ही सेट वेट करावे मेहररुआ भवहिया वहिया, तो उनके साथे एक दुई बिटिया वैसे फालतुए में चली आवत ही, तो खड़ी रहत ही तो नाही ठीक लागत। सोचत है कि कुर्सी के व्यवस्था कई दी। अरे केतना कुर्सी के व्यवस्था करबू, यहाँ सब जनी छोट छोट ब्यूटी पार्लर खोले रहत ही और जेका भवा हवा सेट करावे के रहत, बार बार कटावे के रहत, तेही खाली बैठ के कटाई लेत है कुर्सी, अब बाकी लोग खड़िए रहत ही। हे हाँ, सही कहत हो। नहीं भैया, का कुर्सी उर्सी उनके लोग करती धरे, जे खड़ी हुए करती आवती तेहू करती नहीं। हाँ देखो, हर जगह ही ब्यूटी पार्लर में अगर एक लड़की जाती तो उनके साथे चार जनी और चली जाती, ही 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 करे करती, तो सब का करती, केतना कुर्सी अटाए पैबू? अरे बहिनी, चल जात है बढ़िया। अरे भैया, कौनो दिना ऐसन बकिए नाई है कि 1000-500 घरा ना लइके जाई। मने भैया, हमें अगर फायदा ना होती तो हमरे घर का मनई हमें परमिशन नाई देता ब्यूटी पार्लर खोले करती। हाँ, हाँ, तब का फायदा है, ये है तब परमिशन हमें दिहे होइहैं, नाई तो तोरे ससुररिया में केहू कोनो कमी है, काकर ब्यूटी पार्लर खोलवता सब जने? हाँ तो है। ये भैया, पानी वानी मंगाई? अरे अभी ठंडा पी के आवा गा है चौराहा। अरे ये निरहू रिक्शा चलावत रहे, पसीनान रहे, कहीं ठंडा उंडा पी लियो तब चला जाए दुकनिया पकड़े। तो मने भैया, ई बताओ कि दोनों जने अपने चलायो तो भौजी ओजी के लिए आए होते हो? अरे का करे लइया यह मेला लगावे खाए? अभी वही दिन इतना बढ़िया जूड़ा उड़ा बनाई दिए रहे, तैं बार बार रंग दिए रहे, बड़ी नीक लागत रही। हे, आज भिड़िया नाई है, जब से खड़ा है एको मनई देखाने नाई बहिनी अबहीं। अरे भैया, जानत हो रमजान चलत है, यही मारा भिड़िया अभी कम होत है, सझवा से बहुत होत है, सझवा से सब जनी चले ली मार्केट मार्केट। हाँ, ई बात तो है। अरे सुखे भैया, गौनवा लई आओ हो। लाइब, लाइब बहिनी। अरे अगले महीने अइहैं, इनका मेहरारू आई जइहैं, गौने के दिन धई उठा है। हे सुखे भैया, देखे भौजी का ब्यूटी पार्लर वार्लर कहियो लई जाए खोई तो कहूँ दूरे कहिए तो ना लई जायो, यहीं लइका आयो। हाँ, कि जौने रच दियो तू। अरे चुप रहो मर्दे, मुँह ताकत बाय। हाँ, हाँ बहिनी जुगुर छल्ली, सुखवा से कहू, अरे ई सार बड़ा कंजूस है। अरे ई अपने मेहरारू के बार अपने काट दी कैंची लइका घरे, लेकिन लइका आई नहीं पार्लर में। आ का मर्दे, मने इतना बौरही होइहैं कि हम घरा बरवा काटी हो, हमसे कटाई लिया तू तो और। अरे बाऊ सुखे भैया, कवन कमी है, एक्के बहिन ही इनका मेहरारू, इन्हें धनौ मिला ससुरारिम। हाँ, यही नाते तो कहित बाटी। अरे कहियो मिलिहैं जाए ना, इनके गौन जब आए जाए, इनके मेहरारू आवे बहिनी, तो जा घरे कह दे भौजी हर हफ्ते में हमरे यहाँ आयो फेशियल ओशियल करावे। हंसी लागत है, सही कहो भैया। अरे पहिले आवे तो दियो, का जनी ब्यूटी पार्लर वार्लर में ना जाती हो तो। देखे बहिनी, सार बात बनाई, सरे सिखाए पढ़ाई दी कि हरदम ना जाल करो, बड़ा महंगाई है। जाओ मर्दे। अरे हे बहिनी जुगुर छल्ला, अबहूँ नाई केउ देखाए परा। अरे रमजान चलत है, ईद आवे वाला है, भीड़ रहे के चाही, तांता ना टूटे। देखो भैया, पहली बात जुगुर छल्ला तो ना कहा करो, कम से कम यह तो ना कहो, पीरीती नहीं कह पावत हो। अरे बहिनी, जौन छोटैया से नौवा लइया है, उहे मुँह से निकरत है। हे, ऐसे जुगुर छल्ला, जुगुर छल्ला कहबो, बस तहार मेहरारू आवे, उहो जुगुर छल्ला कहाए। अरे कम से कम अपने मेहररुआ के मुँह पर पीरीती कहो कि जौने वनहू कहाए। वैसा ललका भौजी, दखिनहा भौजी, वनके जेठानी, सब है तो कहाई ली जुगुर छल्ला, जुगुर छल्ला। हाँ, हाँ, सही कहत है बहिनी, कम से कम अपने मेहरारू से यह तो प्रीति कहिए तो वो कही, नहीं वो जुगुर छल्ला कहे लागी जैसे उनके तीनों चारों जनी कहत ही। हे मर्दे, तू और मस्का लगावत हो बाती में, झगड़ा लगवाए दिहे बहिनी। ई हम नाई समझ पाइत है कि आज जायजा लेवे करती आहो का भैया, तब से यह कहत हो भीड़ नाई है, रमजान चलत है, रोजा चलत है, बड़ा भीड़ होए के चाही। लागत है आज भौजी लोग ताड़े के नाते भेज दिए ही। अरे नाही बहिनी, भौजी ओजी नाही भेजे ही, भौजी ओजी के ऊपर ना शक काव। अरे वही रही में से सुखवा सार प्लान बनाए ले चली जुगुर छल्ला बहिनी कहीं ब्यूटी पार्लर खोले बा चौरहा प। अरे हमार कहे के मतलब है रमजान चलत है तो सबके लिए थोड़ो ना रमजान है, और अलग से जे हैं तेका तो आवे के चाही। तो बैठा रहो, चलो बैठा रहो, आज संझा भरो देखो के आवत है के नाई। हैं, नाई तो मने एक दाई सुखे भैया से कहि दिहन कि मने सझवा से भिड़िया होत है, घमोम लोहोम नाई केउ आवत। देखत हो निरहू भैया सुखे भैया का। अरे वह सार ढेर परेशान है। नाही बहिनी, त हमार बहिन लागू गाँव गढ़ी के हुआ सु, हम सोचित है इतना भीड़ रहे कि हमार बहिनिया ताब ना पावे, यह नाते पूछित है। अरे जुगुर छल्ली बहिनी, अरे प्रीति, प्रीति, अरे प्रीति बहिनी, यह नाते छटपटात है ना कि जोने सोचत रहे कि भौइया उइया सट करत देख ली कि कैसे करत ही, कैसे नाई, अपने अखिए से देखबे रहे आज। अरे दादा, हँसी लागत है। लइ आयो, हे भैया, लइ आयो अपने मेहरारू का, जब भवा सेट करब तब देखे आओ। हाँ, हाँ, लाइब बहिनी, लाइब, चिंता ना कर। अरे हे निरहू मर्दे, होसाई गएन हो, चलो दुई बोरा खाद धइली तोही बिचो में रक्सवा पर, जब अइले है चौरहवा तक। आ तू मर्दे खाद वाद बाद में लिहो। मने तू बड़ा हुसियार हो, हम्मे हर से लइके जाए के परी, चलाओ हमार कसर निकर जाई। अरे तो कम से कम चलो दुकनिया पूछ तो ली, भले नाई आज लेबै, कहियो और ले लेबै, लेकिन पूछ ली खदिया है कि नाई। हाँ, हाँ, चलो बाऊ, चलो तब। अरे भैया, जात हो भी बैठो। नाही बहिनी, खदिया के बड़ा किल्लत होइ गया है रे, जब अउला है तो पूछ ली चौरहवा तक। अरे हाँ बहिनी, नाई जनते ही झिनकुआ कम्मा का अपने भौजी का हाल, यह कहिए खाली घूम के चला आयो। चलो हो सुखे, देर ना करो मर्दे, घर हूँ चले खाए। चलो, चलो बाऊ, हम तो कहते है। चली था बहिनी, देख सुन लिहन तोरो पार्लर। हाँ भैया, ठीक किहो चला आयो। हम तो एक दाई नहीं, हजार दाई कही था, आवे के तो चाहबे करी, काहे ना आओ। चलो हो सुखे। चली था बहिनी, अब तोर भौजी आ जाए तो फिर लइके अइबे। हाँ, हाँ भैया, आयो। आहो निरहू झट से। अरे चलो, चलो मर्दे, हम पीछे में हई। हैं, चला रे पोल लेवे चलत है कि नाई पार्लरवा। यह देखो मने धरिया धरिया क्रीम पाउडर कुल एक्सपायरी होत है, नरक होइगा है। एक तो लागत है हम सोची सोची मरी जाब। मने बताओ दादा, सही कहत है सुखे भैया, ई रमजान चलत बा, रोजा आवे वाला है, तौने पहिया नाई के झाँकत ही। आ का करी, चाहे केहू आवे चाहे ना, जवन लिखा रहा छछुन्नर छुए रही, उ पैसवा तो खर्च होबे करी।